सुनी सासू जी बिनतिया हमार, मौका ना बार बार आवेला। सुनी सासू जी बिनतिया हमार, मौका ना बार बार आवेला। मौका ना ऐसन बार बार आवेला, मौका ना ऐसन बार बार आवेला। हाथे जोड़े तोसे करेली गोहार, मौका ना बार बार आवेला। हाथे जोड़े तोसे करेली गोहार, मौका ना बार बार आवेला। सुनी सासू जी बिनतिया हमार, मौका ना बार बार आवेला। जानत है बहिनी, अगहनवा में हमरे छोटके भइवा के बियाह पड़ा बा। एकरे पहिले बड़के भइवा के बियाह पड़ा रहा तो हम ना जाए पाए रहे नैहरवा, काहे वही टाइम हमरे ननदियो के बियाह पड़ गया रहा। तब अपने घर के बियाह शादी छोड़ के कैसे नैहरे जाए सकित है? नेवता पठवाए दिए रहे, लेकिन अब की बार मौका ना जाए देब। छोटके भइवा के बियाह में तो हम जइबे करीब। आज महीना भर होए गए अम्मा अपने नैहरवा जाए के एक महीना से बैठी हैं। अब हर सलिए तो जातिन न, कहियो 5-10 साल में जातिन तो 1-2 महीना रह जातिन। अबहिन तक आइन न, कुल जिम्मेदरिया घरा का हमरे ऊपर दे के गए हैं। अब जब तक अम्मा आए ना जातिन तब तक कहीं आए जाए ना सकित हम। चलो कौनो बात ना है, वैसहू अबहिन बियाहवा का 1-1.5 महीना देरी बा, तब तक तो हमार अम्मा आई जइहैं। का बनाई, कुछ हमरे समझिए में ना आवत बा। परवरो बा, बैगनो बा, परवरवा तो बहुत खाए गए बा। दाल भात बैगन के चोखा बनाई थे तबो नाई ठीक है। तो एक काम करी, परवर के कलौजी बनाई दी और दाल भात बनाई दी। ए जीजी, तू काहे खनवा बनावत है? हम तो खनवा बनावे जाते रहे हैं। अरे छोट देवरान के रहत भरे में जीजी तू खाना बनैबू तो हमें अच्छा नाय लगता है। अरे रहे दे छोटकी, अबहिन तोका चारो छह महीना आए नाय भय। खनवा तो हम बनाए ले, बाकी घर और कमवा कर न तैं। काव घरा कमवा करी? घरा कमवा करे चाहिए थे तो मझिलकी दीदी कहत रहे दे तैं कमवा ना कर, हम करीब। अब यहाँ जब आई थे खाना बनावे तो तू कहत रहे दे खनवा बनावे के, खनवा हम बनाए लेब, तो हम करी तो का करी? देख छोटकी, वैसहू देखे में तै दुबर पातर है, शरीर से कमजोर है, तनी खाए पी के मोटाए जाए, जिंदगी भर कमवा तोका करे के पड़े बे। नाही जीजी, हम ओहमन के ना ही बैठ बैठ के खाई कि हमार जेठानी लोग दोनों काम करे, हम बैठे बैठे खाई। कुछ ना कुछ तो कमवा करबे करीब, नाय कुछ रही जात है बर्तनवे माज देब। ठीक बा, जब नाय मानत है बर्तनवा माज दिए, लेकिन पहिले हमें खनवा बनाए ले तो देख, और बर्तनवा निकली ना, कुल मिलाए के ले जाए के माज ना। ए जीजी, एक ठू बात कही तुमसे। काहे ना कहबे, काव कहवैया है? ए जीजी, हमार my phone किए रही, अवैया हैं, कहिया अइहैं ना पता बा, लेकिन अइहैं जरूर। ई काव कहत है छोटकी, का तोरे घरा में इहे रीति रिवाज है कि बिटिया के ससुरारी जाए महतारी? हमरे लोग के यहाँ तो ऐसन नाय नियम है कि बिटिया के ससुरारे महतारी जाए। अरे महतारी तो बिटिया घर के पानी नाय पीती तो का उनके ससुरारी जइहैं? ए छोटकी, वैसे का करे के अवैया हन तोर माई? ए जीजी, कहत हन अवैया हन भेंट करे। अब का करी जीजी, जब आवत हन महतारी हन, हम तो मनो नाय कर सकित। बिटिया के मुँह ऐसन है जीजी, उ तो जे महतारी है उहे जानत है, दूसर केउ का जानी। वही मारे आवत हन हमसे मिले। मानत है छोटकी तोर माई तोका बहुत मानत हिन, तोसे बहुत मोहात हिन, यही से तोका मिले आवत हन तोरे ससुरारी। देख छोटकी, हमहू तो केहू के बिटिया हई, लेकिन हमार महतारी आज तक हमरे ससुरारी में गोड़ ऐसन ना रखिन, और ना मझिलकी के महतारी कहियो आइन, तो तोर महतारी कैसे आवत हइन? अब्बे यह बतिया अम्मा केहू से सुन पइहें त हमरे ऊपर बिगड़िहें कि ना बिगड़िहें? अब्बे यह कहिहें का रे बड़की, तोर महतारी कहियो अइबे ना की से छोटकी के महतारी कैसे आवत बा? यही मारे घर के जिम्मेदारी तोका दे के गए रहे है कि चाहे जे आवे चाहे जे जाए। अरे तोर बाबू अउतिन, तोर भैया अउतिन तो कौनो बात ना रहा है, लेकिन तोर महतरिया जौने आवत बा। अब्बे गौंवा के मनइवे कौनो देख लगे, अरे भैया ई देखो समधिनी आहिन बिटिया किहाँ, अपने घरे लगत बा खाए के नाय पौतिन, बिटिया किहाँ खइहें तबे मोटइहें। तोसे तो कौनो मनई कहे आई नाय, चाहे हमसे कहे चाहे अम्मा से कहे, तो सुन के ई कुल बतिया का तोका अच्छा लागी? का करी जीजी, ई बतिया सुन के तो हमहू का अच्छा नाय लागत बा, लेकिन का करी, महतारी है ना, आवत हिन, मनो तो नाय कह सकी थे तू ना आओ। वैसहू जीजी, अबहिन अम्मा घर में हइन ना, जब तक अम्मा अइहें तब तक हमार महतारी हमसे मिल के चलियो जइहें। जाए दे छोटकी, जब तोर माई आवत है तो मना ना कर। अगर अम्मा जान जइहें केहू कुछ कहियो देई ना तो मुड़िया नीचे कइके सुन लेब। का करिहैं, चार ठो बतिये न सुनइहैं। अब देवरानी के लिए चार ठो बात सुने के मिली तो उहो सहि लेब हम। जा छोटकी, घरा में जौन काम उम होए कइ डार, चिंता उंता ना किए, हम हई ना। जेठानी होए तो जिज्जी तोहरे जैसन, पता ना चलते कि तू हमार जेठान हउ कि बड़ी बहिन हउ। अरे केहू बाय, केहू बाय हो घरा में? तू के हउ? कहाँ से आवत हउ? केका खोजत हउ? इहो कौनो पूछे वाली बात है कि के हउ? अरे हमार बिटिवा यही घरा में बियही बाय, अपने बिट्टी से मिले आई, ओकर महतारी हई। केकर माई हइन? कहीं जिज्जी के माई तो नाय हइन? लेकिन जिज्जी के माई काहे आई हैं? कहियो तो अपने बिटिया के ससुरारी में नाय आइन, तो आज का करे आई हैं? रुको, जिज्जी के बोलावत हई, उन्हीं से पूछी के हइनी। जिज्जी, ए जिज्जी, देखो के आहिन, हम तो नाय पहचानत है, तनी तुही आके देखो। ए मझिलकी, ई बेग ओग लइके के आहिन? उहे पूछे खातिर तो तुहे बुलाए है। कहत हइन हमार बिटिवा यही घर में बियही हइन, तब कहीं तोहर माई वाई ना नहिन? अरे भाग बौरानी, हमार माई बिटिया के ससुरारी में कहियो आ है कि आज अइबे करी? तब ई के हइन जिज्जी? समझ गए ई के हइन, ई छोटकी के माई हइन। अरे मझिलकी, ई ना हमरे माई हइन ना तोरे माई हइन, ई छोटकी के माई हइन, काहे कि छोटकी हमसे कहत रही है कि ओकर माई अवैया हइन, देख आए गइन। ए जिज्जी, बिटिया के माई अपने बिटिया के ससुरारी कब से आवे लागिन? आई खइहें पीहें कहाँ? अरे मझिलकी, जब झोला झप्पल लइके आए हैं, ते ही खइहें, और कहाँ खइहें? काव कहियो जिज्जी? अरे मोरी माई रे, बिटिया के महतारी तो बिटिया के दुआरी के पानी तक नाय पीते, अब आए के यहाँ खइहें। खाली खइबे नाय करिहें, 10-15 दिन तक यहाँ रहिबो करिहें। अबहिन सब कुछ चलत है। का बेटवा के ससुरारी, का बिटिया के ससुरारी, अबहिन सब एक दूसरे के यहाँ आवा जावा करत हिन। और जब अइहें तो खइहें ना। अबहिन के टाइम में पेट सबसे बड़ा है, इज्जत रख देव ताक पे, पहिले पेट पूजा, पीछे काम दूजा। लेकिन जिज्जी, अबहिन के टाइम में तो हमरो नैहरवा बा, तोहरो नैहरवा बा, तो हमरे लोग के नैहरवा से महतारी लोग तो अपने बिटिया के यहाँ नाय अउतिन, तब एकर माई कैसे चली आए गए? लागत बा घरा अपने खाए के नाय पउतिन, एहिले बिटिया के यहाँ चली आए। अब आए गइन तो का भगाए देई? देख छोटकी कहाँ बा, बुलाए दे। छोटकी, ए छोटकी, देख तोर माई आए हइन। अरे माई, तै आए गए, काहे बहरवा ठाड़ है? चल भीतरा बैठ। ए जिज्जी, ई हमार माई हइन। हाँ, उ तो सकलिए सूरत से पता चलत बा कि तोर माई हइन, काहे कि हमरे लोग के माई यहाँ कहियो अइबे नाय करतिन। सबे केहू इहे कहत है कि हमार चेहरवा हमरे माई के चेहरवा एक्के है, हम अपने माई पे गए हई। इहे है कि हमार माई चश्मा लगावत है और हम चश्मा नाय लगाई। ए जिज्जी, हम माई के लेके जात है भीतरा, तू लाके पानी उनी माई के दे आओ। अरे बिट्टी, इहे तोर है कमरवा, कैसन छोट देखात बा। हाँ माई, इहे है हमार कमरवा, यही में हम रहित है। और तोरे दूनो जेठनियन के कमरवा तोसे छोट बा कि बड़ा बा? माई रे, हमरे कमरवा से बड़े कमरवा बा। का रे बिट्टी, तोर ससुइया कैसन है? दूनो के बड़ा बड़ा कमरा दीस, तोका छोट के कमरा दीस। का कौनो दहेजवा में कमी रह गया रहा का कि जौन छोट कमरा ते पाए है? आ जौन समनवा कुल हम दिए रहे, कहीं देखात नाय बा, कहाँ रखे है? माई रे, हमार कमरवा छोट रहा है, यही से तो बड़की जीजी कमरवा में आधा समनवा धइ दिए है। अब आधा समनवा जौन रह गया, तौन मझिलकी दीदी कमरवा में धइ दिए। तै पगलाए गए है का रे बिट्टी? आधा समनवा ओकरे कमरवा में धइ दिए, आधा समनवा ओकरे कमरवा में धइ दिए। अब्बे दूनो मिला चोराए लें तब का होई? जैसन तै सोचत है माई, वैसन हमार जेठनिए हइये नाहिन। हमार जेठनिए बहुत अच्छी हइन, बहुत मिल के रहत हिन। तै तो तीन देवरान जेठान न है बिट्टी, तो तीनों में से के ज्यादा करत है कमवा? माई रे, तीनों जनी मिल के कमवा करवाइत है। तै एकदम भोथी खे भोथिए रहि गे। तोका इतना सिखाए पढ़ाए भेजे रहे, तै सबसे मिल के रहे लागे। अरे हम तो सोचे रहे तै जइबे कुछ काम धाम नाई करबे, तोर जेठनिए दूनो कमवा करिहें, और तै मिल के काम करवावत है यहाँ। अबहिन तोर जेठनिए तोका मीठ मीठ कहि के ना कमवा करवावत हइन, बिहान के नौकरानी बनाए लेइहैं, समझे? नाही तो अबहिनो टाइम बा, सुधर जा, कमवा तोर जेठनिए करिहें, तै ना किहे। तै सहिए कहत है माई, हमहीं पागल रहे, तोर बतिया मनबे नाई किहे। लेकिन माई, अब हम का करी? एहमे करे का बा? जा खाए पी के सोए जा, कौनो काम वाम ना किहे। तोर जेठनिया बाटिन ना, उन्हें दुनो मिल के करिहें कमवा। एकदम नौकरानी समझे हैं का हमरे बिटिया के, यही मारे दहेजवा दिए रहे है। लेकिन अब हम आए गए, सब ठीक होइ जाई। का हो जिज्जी, 9 बजत बा, छोटकी अपने कमरवा में से निकली कि नाहीं निकली? जाए दे मझिलकी, ढेर दिन बाद माई के देखे बा ना, तो बोलत बतियावत होई। चल हम लोग दुनो जनी मिलके कमवा करवाई लेब। अरे जिज्जी, पहिले तो छोटकी खूब कूद कूद के कमवा करवावत रही, जब से एकर महतरिया आए तब से घरे में घुसरी रहत, निकलबे नहीं करते। कहीं अइसन तो नाहीं मझिलकी कि कहीं ओकर तबियत वबियत नाहीं खराब बा, यही से घर से नाहीं बहरवा निकलत बा? मान लो तबियतिये खराब बा, त एतना तो नाहीं बा कि हम लोग से कह नाहीं सकते आए के। जाके मझिलकी देख तो ओकर तबियत खराब बा कि का भय बा, आखिर काहे नाहीं घर से निकलत बा? छोटकी, ए छोटकी। का कहत है बिटिया? कुछ ना चाची, हम तो छोटकी के बोलावत है। लेकिन काहे बोलावत है? ए चाची, 9 बज गए, अबहीं छोटकी सोए के उठबे ना किस, कुल कपड़वा वैसे रखा बा, पछारबो ना किस। तू का करे के बाटियो? जब हमार बिटिया कपड़वा पछारी तबे पछार जाई, तू नाहीं पछरबू? अरे चाची, तू छोटकी के बलौती काहे ना? हम तीनों देरान जेठान मिलजुल के काम करी थे। अबहिन तक हमार बिटिया मिलजुल के काम करवावत रही, लेकिन अब से उ मिलजुल के काम नाहीं करी। अरे तू कैसन कैसन बतिया करत हउ चाची? पहिले अपने बिटिया के बुलाओ, तब ओकरे बाद बात किहू। कहि दिहे ना, हमार बिटिया अबहिन सोवत बा, तोरे कहे से ओका जगावे जाइब ना, जाओ यहाँ से। अरे ई बुढ़िया ऐसन बोलत बा जैसे लागत बा हमरे घर के मलकिन है। इतना मलकाना तो हमार सासो नहीं दिखाए हुई जितना ई दिखावत बा। छोटकी, तू यहाँ से जात है कि नहीं? ए जिज्जी, अरे जल्दी चला हो, गजब होई गए। का होई गए रे मझिलकी, काहे त इतना हाफत डाफत आवत है? अब का बताई जिज्जी, बुढ़िया तो बहुते चालाक निकरी। अरे चुप रहो मझिलकी, छोटकी के माई के बुढ़िया कहत है। अरे जिज्जी, बुढ़िया बुढ़वा ना कह के तू चलो हमरे संगा, बुढ़िया तो अपने बिटिवा कान भरत बा। जानत है जिज्जी, हम गए छोटकी के बोलावे तो ओकर माई का कहत है, हमार बिटिया अबहिन ना उठी, जाए तोरे लोग काम करे ना हो। अरे जिज्जी, पता ही नहीं चलते कि अपने समधियाने आए बाटिन कि अपने घरे हैं, हमें तो दुरिया के भगाए दीन। काव कहे मझिलकी, हमरे देवरनिया के आग कान भरत हईन, अपने आप के मलकिन बनत हईन। चल यही लागे अब्बे उन्ने में बढ़िया सबक सिखाई थे। एक तो बिटिया के दुआरी आए खातो हैं और ऊपर से गुर्रातो हैं। छोटकी, ए छोटकी। का हो चाची, जब अपने देवरनिया के हम बोलाई थे, काहे तू ही बार बार निकरत ही? देवरनिया के हमरे काहे ना निकरे देती हो? का करे बोलावत है हमरे बिटिया के? आए है अपने देवरनिया के बोलावे, कितना टाइम होत बा, अबहीं उठी ना, यही मारे बोलावत है। रोज हमरे लोग के संगा मिल के कूद कूद के कितना काम करावत रही है, लेकिन जब से तू आयु मारी ओकर आदतिया खराब कर दियो। हमार बिटिया अब से मिलजुल के काम नाहीं कराई, नौकरानी समझे है उ। बियहवा में यही मारे इतना लाद फान के दहेजवा भेजे रहे, ताकि हमरे बिटिया से जाए तोरे लोग काम कराओ। दू दू जनी रहत भरे में तबो हमरे बिटिया से काम करैबू। पहिले ई बताओ, तोहार आपन घर है कि समधियाने आए हो? एक तो अपने बिटिया के ससुरारी आए के बैठ के खात है, दूसरे अपने बिटिया कान भर के ओकर घर बिगाड़त है। तोहरे तनको लाज शरम है कि नाहीं चाची? बेटवा के छोड़ के बिटिया के दुआरी आए खात है। एक बात औरो कान खोल के सुन लो चाची, खाली तोहरे बिटिया दान दहेज लेके नाहीं आए बा, हमहू दुनो देवरान जेठान दान दहेज लेके आए हई। लेकिन जैसे तू अपने बिटिया के यहाँ आके बैठ के खात है, हमार महतारी कहियो हमरे दुआरी पे ना आए, ना हमरे मझिलकी के महतारी कहियो दुआरी आए। हमार भलमनसियत समझो कि अपने सास के हम फोन नाहीं किए। अबे फोन कइ देब ना, तुरंते हमार सास आए के तोहर कनवा पकड़ के निकाल देंगे बहरवा। एक तो सास के चोरी चुप्पा तू अपने बिटिया घरे अइबो किहू और ऊपर से अपने बिटिया घर बिगाड़त है। यही लागे अपन बोरिया बिस्तर समेटो, यहाँ से चलता बनो, नहीं तो हमार सास पहुँचे ही वाली हईन, जौन लतिया लतिया ना कि भुलाई जेबू बिटिया के यहाँ आइब तू। बताओ बहिनी, हमरे बिटिया के जेठनिया तो बहुते खाटन निकरी, ऐसन बेइज्जती कइके भगावत बा हमें। बूढ़ा, जल्दी से अपन गठरी मुठरी बांध के यहाँ से भागो। बुढ़िया अपने आप के मलकिन बने चली हईन। अरे हमार सास हमरे ऊपर घर के जिम्मेदारी छोड़ के गए हैं, जब तक हमार सास ना आ जइहें तब तक ई घर के मलकिन हम हई।